भागो बहिनी, ओबा परे जाए, कहूँ बरसत बाय, बाढ़ि आइ जात है, कहूँ बरसत नाई है, एक्को बूंद नाई परत बाय। मारे हैं भगवानो, तबाह कइ के धइ दिहे हैं। मने बताओ, हमरन के घर दुआर में एतना पानी भर दिहिन, एतना पानी भर दिहिन दादा कि घर दुआरे में रहब अपार होइ गए बाय। काव करिहैं, काव नाई करिहैं, कचाइ गा है जीव, ई बरिसियो नाई बंद हुअत बा। जहाँ खेत झुरात बा, वह नाई जाए के बरसत है, और जहाँ भरा बा, मारत है, बरस बरस के मारे हैं, पूरा घर दुआर बूड़ गए बा। अब बताओ, कहूँ रहे के व्यवस्था नाई बा, का करा जाए? बड़की अम्मा, बारिश बहुत होइ गा है, त चलो मामा के यहाँ चल चलो, वह बारिश नाई हुअत बा, तब वहीं रहा जाए। अब तो घर में पानी भर गा है, पूरा डूब गए बा, तब कैसे रहा जाई? बड़के बप्पा के जाई बुलाई और चलो, चले हमरन का मामा के यहाँ छोड़ आवे। अरे मोर बड़की जिज्जी, सिलेंडरवा तो तोहार पनिया में बुड़ा जात बा। पकड़ो मोर बड़की जिज्जी, नाई बहि के चला जाई दादा, तब खानो वानो बनाइब अपार होइ जाई मोर बड़की जिज्जी। पकड़ो जल्दी। यार, कलुआ तहीं पकड़ ले। ललका काकी, हम कैसे पकड़ ली? हम बित्ता भर के बितानू हई। सिलेंडरवा केतना बड़ा, हम हइये नाई हई। सिलेंडरवा पकड़ब तो अब हम वही पनिया में बुड़ी नाई जाबे। तू हमें बोरे के सोचत ही का? वही में बुड़ी जाब तब हम निकरियो नाई पाइब। अब्बे हमार बड़की अम्मा जइहें पकड़ लिहें, नाई तो बड़के बप्पा के लगे फोन करित बाटी, वनही अइहें पकड़ के निकाल लिहें सिलेंडरवा, नाई बहे पाई। दखिनहा, ई ऐसे हमरे कब तक छपरा बैठा जाई दादा? ई पनिया निकारे कुछ जुगाड़ करवाओ, कल्लू कुछ लगाओ और जुगाड़ कुछ निकारो, पानी वानी कैसे निकरी, कैसे रहा जाई? जा रे कलुआ, जाते नाई कुछ जुगाड़ कर पानी, तहूँ यहीं आके बैठा है। हमरे कैसे पानी निकारब? जा कुछ निकरवाओ, अपने बड़के बप्पा गोहरा ओहरा के लइके आओ, पानी वानी निकार घर में, तब तो रहे लायक रही। ई छत कब तक यही छपरा बैठा जाई हमरे? जा जल्दी। बड़की अम्मा, हमरे भूख लाग बा, 10 ठो रुपया दे देती, जाइत हम समोसा वमोसा खाए आई। भाग रे दहिजरा के पूत करेठवा। अबहीं यहाँ छपरा बैठ बैठ के ये गोरित है कि पानी निकरे, घर में चली कुछ बनाई खाई, तोका 10 रुपया कहाँ से आई दिए रे? अब कुल घर में कुल भीजा उजा बाय, नाई तो दे देती, एक सेई चौरे दे दी, ले जाते बेच वेच के कुछ खाई लेते। अब ये छपरा बैठा है, कहाँ से तोहका पैसा लेके बैठा है? हैं? तोहे हरदम आग लाग रहत है तोहरे पेटे में। अरे बहिनी, ई केतना देर तक यहीं बैठा जाई? यही छपरा बैठे बैठे तो संझा हुअत बा, पानी निकारे कुछ जुगाड़े नाई हुअत है। बड़की जिज्जी, का करा जाई छपरा बैठी के? अरे बहरवा चलो, निकरो करो और कुछ करो जुगाड़, ये बैठे काम नाई चली। अच्छा बड़की अम्मा, एक ठो हम तुहें गाना सुनाई। सुनाओ, अच्छा गनवे सुनाओ, बड़के बप्पा के अपने गोहराई नाई पावत हो, गाना सुनावे बैठा हो। अच्छा सुनाओ तो कर देखी तोर कवन गाना हो, सुनाओ। अरे घर में कूदि गइले मेघवा, घर सिवनवा होई गए राम। आ घर में कूदि गइले मेघवा, घर सिवनवा होई गए राम। ओ सिवनवा होई गए राम, हो सिवनवा होई गए राम। घर में कूदि गइले मेघवा, घर सिवनवा होई गए राम। अच्छा कल्लू, गाना तो तोहार ठीक रहा। अब अपने बड़के बप्पा के जाओ, पता लगाए के आओ, जल्दी पानी वानी निकारो, तब कुछ बनाई बनाई और खाओ। जाने हो, जाओ अपने बड़के बप्पा गोहराए लाओ। कान कहाँ है, घर में पानी भरि गए बाय, और कान कहाँ दीदी बहिनी के लगे हुए बैठ के बतुआत हैं। और जाओ उनके पता लगा के लेके आओ। बड़की अम्मा, वह कहूँ नाई होइहैं, खाली पुरबहा किहाँ बैठा होइहैं, और कौनो उनके जगहिये नाई है। वह पूरे गाँव हेरि डारो तो वह नाई मिलिहैं, खाली पूरब टोला चला जाओ, पुरबहा किहाँ, वह पक्का मिल जइहैं। ई काव कहि दिहे रे कलुआ, अब्बे तब आज बड़े जन के यक्का करम बची नाई। तै का करे के कुल कहे जाले, यहर वहर के झगड़ा बझावे ले रे, हाँ? अब्बे चढ़ि जइहैं बड़की जिज्जी। तुहें दहिजरू क पूत करेठऊ, तुहें कहिला कि यक थरिया खाए के हुरि लेबो, उ पचै लेबो, बात तोहरे नाई हजम होत है। तनिकै लुप्प से बताए अइबो जाए के। अब्बे तोहरो इज्जत पानी बनी, वनहु बनी। हाँ, तो दहिजरू क पूत, उनके खटिया निकरा न, भगवती माई लूट के लइके जाए। आज ही पानी जो नाई आए निकारे और मिल गई वह पुरबहा किहाँ, तो आज उनका हम बनाई देब, उनके कुल इज्जतिया पनिया उनका उतारि लेब। वन्हे यतना नाई चाही कि घरे पूरा पानी भरा बाय, अब गा हैं दूसरे घर के पानी निकारे वह। हैं? पुरबहा डूबी ही वन्हे बचावे गा हैं, यहाँ हमरन का मारत है दहिजरू क पूत। आवे आज उन्हें हम अच्छे से खियाइत बाटी, आवे ही आज ही पनिया में इन्हें सुताइब हम। बड़की अम्मा, फोनवा लगाए के हम पूछित बाटी कहाँ है, लेकिन तोहरे लोग बोलियो ना। हाँ, हाँ, ठीक है कल्लू भैया, पूछो जल्दी कहाँ है। तू पता लगाओ, खाली आज मिल गई तब पुरबहाव के हम मंगिया के बरवा बीन दिया, वो वन्हे दहिजरू के पूत का तो वन्हे आज हम अच्छे से बनाए दिया भाई। हेलो, बड़के बप्पा, कहाँ हयो? घरम पानी हलि गबै, आओ, बड़की अम्मी गुस्सान बाटी। कहाँ हयो? कल्लू बेटा, शांति रखो, 10 रुपया तोहे मिल जाई, लेकिन अपने बड़की अम्मा के सामने मुंह ना खोलो, हम कहाँ हई, कहाँ नाई हई। तू जानत हो ना हम कहाँ हई, लेकिन बतायो ना। मटकी कोई पानी में डूब के मर जाए तो बाढ़ी आवे मर जाए, तब आराम होई। तब बड़के बप्पा, गांधी जी के नोटिया दे देबो तो नाई बोलब, नाई तो कह देबे हम। अरे बेटा, तू चिंता ना करो, हम आज तुरंते तुहे 10 रुपया देबे। ठीक बा, अच्छा, रखित है। कहाँ है रे कलुआ? कुछ बताइन, कहाँ है, कहाँ नाई है? बड़की अम्मा, अरे पूरब टोलवा में पानी भर गया है, वही बड़के बप्पा निकारत बाटे, कहत है आइत बाटी हम। अब घर हो पनिया को निकरवा दी थे, वहीं से मशीन लगई है और मशीनिया से वही तलवा में पनिया को खींच के निकरवा दी है चलाई के। वही मशीनिया के इंतजार में बाटे, अब्बे आवत हैं।